संपादक भैया राम राम, जय जय राम, जय श्री राम भैया, जय भगवान महावीर। का हाल चाल है भैया? हम तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रही ने। हाँ, जगधन मिश्र, जगधन मिश्र पुरवा से नी। हाँ, और बताओ का हाल चाल? हमारी तरफ से आपके हियाँ जितने लोग रहत हैं, छोट बड़े हैं, हाँ, सबका जौन है हमारी तरफ से यथोचित सबका राम राम, जय श्री राम, वंदे मातरम, जय हिंद, हैं, और का नाम है कि मतलब सत श्रीकार पहुँचे, दुआ सलाम पहुँचे। और भैया हमरे हियाँ का बूढ़ा बगल में बैठी हैं, हाँ, वो तो अब तो तुम्हरे ऐसा मुँहलगी होइ गई है, कुछ समझ में हमारी नहीं आवत है। हाँ, हाँ भैया, वो बगल में बैठी हैं, तो हमरे घरेतिन की तरफ से आप वहाँ घरेतिन के साथे जितनी औरतें हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी, हिंदुस्तानी जितनी हैं, गरीब अमीर, सब का जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे और जौन है वो पाँव छुई पहुँचे। और बताओ संपत भैया, का हाल चाल है? हमरे हियाँ तो हाल चाल अब का बताई, कहो ठीक कही, कहो खराब कही, हम तो कुछ समझे में नहीं आवत है। हाँ भैया, अब शायद कुछ समझ नहीं आवत है कि चिट्ठी लिखे के मूड नहीं, हाँ, मन नहीं रहा, मन बड़ा दुखी रहा भैया। हाँ, लेकिन अब का करी, मजबूरी रही भैया। हाँ, यो आँधी पानी आवा भैया, सब नाश के दिहिस भैया, सब नाश के दिहिस। हाँ, अबही भैया, वह हमरे हियाँ तो अभी शुरुआत भय रहा है। हाँ, 10-12 परसेंट है जौन है, मुश्किल से नहीं अब तक गेहूँ जौन है काटा गया है भैया। और वह वही लोग काटेंगे जे के मतलब, हाँ, जे खुद बोए हैं, खुद मतलब घर के जौन है काम करे वाले हैं, वही लोग पहले आपन आपन काटिन है। लौनिहारन से जौन है, लौनिहार पहले आपन काटत हैं, उसके बाद अलग। हाँ भैया, बड़ी मुश्किल है भैया, अब तो भैया खेती करना बड़ी समस्या है। हाँ, मजदूरों मिलब मुश्किल है, मजदूर सब जा चला बाजार में यहाँ, या गाँव लखनऊ दिल्ली भाग जात भैया। हाँ, अब खेती करब आसान नहीं है भैया, खेती करब आसान नहीं है, ना मनई मजदूर मिले भैया, और ना मतलब जौन है सबसे बड़ी तो दिक्कत भैया यो है कि जौन है मेर मेर के जौन है, जौन रोग लाग जात है, मेर मेर के समस्या खेती में पैदा हो जात है, कब्बो कब्बो जौन है। हाँ, वाह वाह, ऊख बहुत मन फरका, कीन हिसाब बचा का सिरका, किसान के जौन जमा पूंजी लागत है खाद बीज में, वह बूड़ जात है भैया उका। हाँ, भगवान उका ले लियात है भैया, कब्बो कब्बो। हाँ, अरे अब की बात जाको भैया, बढ़िया गेहूं के फसल सबके तैयार होइ गए भैया, लमसम महिया सबके तैयार होइ गए रहे, लेकिन जौन है, और आदमी हाय हाय करत रहा, आदमी हाय हाय करत रहा कि भाई मौसम खराब होए वाला है, लोग बतावत हैं जल्दी जल्दी हो जाए, लेकिन कुछ नहीं हो पावा। अरे हुआ तो भिनसार भैया, नीक नीक मौसम। हमरे हियाँ जौन बूढ़ा है ना, बूढ़ा कहीं, हाँ, बूढ़ा वो जो है मजदूरन के पास गए, कहें, "भैया जौन है जल्दी जल्दी बांध वांध लियो, अब आजे ही का मार लियो।" हाँ, घर में जौन, हाँ, हाँ, अरे भैया, उनसे कहीं नहीं, वैसी लड़कवा के बाद ट्रैक्टर वाले से बात की, ट्रैक्टर वाले से कहे, "भैया 3 बजे जरूर आ जाओ, 3 बजे के बाद, अब या 2 बजे के बाद आ जाओ।" कहें, "ठीक है भैया।" अरे तुरंत कर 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 कर, जान पड़ा, परलय होई गवा। अरे परलय होई गवा। हाँ, सुबेरे 8 बजे, 9 बजे जान पड़े कि संझा का 7 बज गया है, 8 बज गया है, एकदम अंधेर होई गवा। बादर तड़कै लाग, पड़कै लाग। अरे भैया, हाँ, अतने जो जो चिर्री हुआ, हाँ, चिर्री गिरी है भैया, चिर्री गिरी है, आंधी तूफान इतना बड़ा आवा, ना मालूम कितने बिरवा धारा है पड़े। बुआ जब गेहूं के बातें छोड़ दियो भैया, खेते में का हाल उनके भय होई, अपने मन से आप सोच लो। बड़ी तेज आंधी तूफान आवा भैया, हमरे हियाँ पानी बहुत बरसा है, खेते में पानी भर गवा भैया, सब गेहूं रियागा हो गवा भैया, सब गेहूं रियागा हो गवा है। अब 2-4 दिन के बाद घाम वाम लागे तो वही में जौन कुछ बचा हुआ ऐसी वैसी बटोर के भैया सब आंधी में ऐसी वैसी उड़िया। हाँ, जी के नहीं कटा रहा, खैर उनके तो बच गवा भैया। हाँ, किसान बड़ा, हाँ, आखिर में भैया बड़ा धोखा दिए। यो मौसम जौन है, आखिर में बड़ा धोखा दे गवा भैया, संपादक भैया। हाँ, लेकिन का करे भैया, अपने हाथ में कुछ है नहीं। हम तो हर बार आपसे कहे थे कि हिंदुस्तान में यक्के कौम ऐसी है किसान, जौन की हर साल जौन है भगवान के सहारे जुआ ख्यालत है, कब्बो कब्बो हार जात है, कब्बो कब्बो जीत जात है। हाँ, वही में वो जौन है जिंदगी उनके कट जात है भैया। किसान के हालत बड़ी खराब है, वह छोटे किसान जौन है, मध्यम किसान, हाँ, उनके दिक्कत बड़ी है भैया, बड़ी मुसीबत है। हाँ भैया, लेकिन का है भैया, जौन भगवान करिहैं तौन होई। हाँ, अब की बार तो पूरा हफ्ता भैया, अब की बार पूरा हफ्ता जौन है, वो जन्मोत्सव में यहाँ बीत गवा भैया। आय, जन्मोत्सव में बीत गवा। अरे सबसे पहले का है, रामनवमी कहिया, भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या। भगवान राम के जौन है जन्म भवा, रामनवमी भय भैया, हमहू गए रहे, बूढ़ल साथे ले गए रहे भैया, अब की बार, हाँ, अब की बार ले गए रहे। और भैया जौन अयोध्या में धूम रही, अरे जहाँ देखो तहाँ सोहर हुए, हाँ, मेर मेर के गीत हुए, हर जगह भैया जौन है बिल्कुल धूम मची रही। रामनवमी में भैया धूम मची रही। और भगवान भाई जौन है ये उनका जन्मोत्सव मनावा जात है, वही दिन मतलब मेर मेर के कार्यक्रम होत हैं भैया, मेर मेर के कार्यक्रम होत हैं। और जौन है रामनवमी भय, और फिर रामनवमी गइन हुआँ से नी आवत रहेन, वापस आवत रहेन, तो हुआँ फैजाबाद में मिल गए हमरे सार। अरे हमरे सार मिल गए, सरहज मिल गई, बस बूढ़ा का जौन है, हाँ, अपने साथे, हाँ, घर का अपने लेके चली गई। कहें जीजा ऐसा है कि अब भाई हम जाए न जाबे, अब भाई जौन है 4-6 दिन के बाद हनुमान जी का जन्मोत्सव हुए वाला है। जब हनुमान जी के जन्मोत्सव हो जाए, वो हमार देख लिया है, तब हम फिर लेके जाबे, या तो तुम्हारे ले जाया हुआ है। अब अकेले हम, अब चार जने हुई, मरता का न करता। हम कहा ले जाओ भैया, लेकिन देखे भाले रहो, बुढ़ापा में कहूँ धोखा जुआन न दियो। अरे हमरे सरौनू हंसे ला के, जीजा यू का कहा तुम गरियाउत हो? हम कहा नहीं गरियाउत नहीं है भैया, बुढ़ापा देखे रहो, बुढ़ापा खराब न कियो। हाँ तो फिर छोड़ चले आए रहे। अरे भैया अब की बार रामनवमी में बहुत भीड़ रही भैया, बहुत भीड़ रही। अरे भाई, हमेशा मुझसे भीड़ होत है, लेकिन अब की बार जौन भीड़ कुछ सगरे रही भैया। हाँ, हाँ, और उसके बाद फिर भगवान महावीर की जयंती रही। आज के 3-4 दिन पहले रही नहीं है। अरे महावीर जौन है, ये जैन धर्म के भैया 23वें तीर्थंकर, हाँ, इनके अवतार माना गवा है, विष्णु भगवान का एक अवतार माना गवा है। हाँ, तो हमरे हियाँ भैया जौन है, बड़े धूमधाम से मनावा जात है। हमरे हियाँ सब लोग हैं भैया ना, वो का नाम है, आदेश जैन है, और मतलब जौन है, अरे कई लोग हैं, बिन्नू है, और अरे बहुत लोग जैनन में हियाँ हैं भैया। हाँ, सब लोग मिलके हुआँ मंदिरो है भैया, धर्मशाला है। अरे बड़ा सुबेरे धूमधाम से कीर्तन भजन भवा। हाँ, वही के बाद निकली शोभा यात्रा भैया, शोभा यात्रा निकली, हमहू लोग गइन रहे, सब लोग शामिल भइन भैया, हमेशा शामिल होइत भैया। हाँ, शोभा यात्रा निकसी और फिर हाँ, ऐसी वैसी घूमे, भटरिया गए, भटरिया वाले जौन मंदिर है, हुआँ गए। अरे, चारों तरफ जौन है, पूरे नगर पंचायत क्षेत्र में जौन है, हाँ, शोभा यात्रा निकली। ओके बाद वो वापस आई, वापस आए के बाद फिर भंडारा भवा। हाँ, भगवान महावीर भैया जौन है, भगवान महावीर के जौन है, जैन धर्म जो वाले जौन है, जैन धर्म वाले नहीं भैया, हर धर्म वाले जौन है, हाँ, महावीर भगवान आए भैया, हम उनका प्रणाम करे थे। हाँ, और भैया, अब है महावीर बाबा की जयंती बब्बे बड़ा है, वही के हम यहाँ बिहान भया तीसरे दिन, वही हुआँ वाले बाबा भैया। अरे, जिनके बताओ तो दोनों किडनी नहीं है, का नाम उनके भैया है? अरे, अब बताओ तो किडनी फेल है, वो 20 साल से बिना किडनी की बात है। ऐसा धूम मचाए हैं भैया, ऐसा धूम मचाए हैं। हमरे हियाँ लड़कवो देखत है, बूढ़ो देखत है, पतोहवो देखत है। हाँ, बाबा प्रेमानंद, ये, हाँ भैया, ये एकदम से अलग है भैया। उनका कोनो वो कथा वथा वाचक नहीं है भैया, वो कथा वथा वाचक नहीं है, वो जौन है, हाँ भैया, बतावत है, कोई जौन है, नवे कक्षा पास हैं, और बतावत रहे कि सब लोग कि प्रेमानंद महाराज जौन है मथुरा में हियाँ हुआँ जौन है बरसाना में रहत, कहाँ है आश्रम में रहत हैं, और वो बरसाना के अलावा कहूँ बाहर नहीं जात हैं। दुनिया के लोग जौन है महाकुंभ गए, लेकिन प्रेमानंद महाराज आपन आश्रम, आपन बरसाना छोड़ के कहूँ नहीं गए भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे प्रेमानंद महाराज के बारे में हियाँ कहा थी, इस समय जौन वे बोल रहे हैं, तो समझ लियो साक्षात भगवान आए बोल रहे हैं। इसलिए डॉक्टर उनका कहिन रहे कि तुम 3 साल, 4 साल में हियाँ जौन 3.5 साल के बाद जौन है, वो तुम खतम हो जइहो, जौन बचिहो ना, तुम्हारे दोनों किडनी फेल हैं, तुम मर जइहो। हाँ, लेकिन बताओ तो डॉक्टर के मरे को जो हम मरे कहे भैया, गलती हो गई भैया। हाँ, हाँ, डॉक्टर के जौन है बताए के बाद जौन है, महाराज जी बतावत है कि 20 साल से नहीं जौन है, हाँ, अरे 20 साल से भैया, अब तो उनका दुनिया सुन रही है। जौन जौन आसान भाषा में भैया बता रहे हैं कि आदमी अगर सुन लिए तो आदमी हो जाए। हाँ, आदमी तो इसमें भैया भूला भूला घूम रहा है ना, अपने आप का भूला है, अपने बाप का भूला है, अपनी औकात का भूला है। हाँ, मानहि मात पिता नहीं बचना, साधुन से करवावै सेवा, ताके ई आचरण भवानी, ते जानव निश्चर सम प्राणी। अब तो समय बदला है भैया, समय बदला है भैया, लेकिन का करे हमका तुमका, जे चाहते तद्दे ठीक है भैया। यू गायत्री परिवार वाले कहत हैं, खुद हम बदलेंगे तो युग बदलेगा, तो यह बात सही हमका लागत है। प्रेमानंदो महाराज यह कहत हैं, आज जौन तुम खेती करिहो, वह तुमका फल मिली, इसलिए तुमका अपन खेती करे के पड़ी। त यो जौन शरीर है, इके का विश्वास है, मार ऐंठे ऐंठे घूमत हो, जैसे यो बोलता जौन आपसे हम बतला रहे ना भैया, बोल रहे हैं ना भैया, अगर यह बोलता जैसे टक देख बंद होइ गवा, तैसे यह शरीर माटी होइ जात है। आपन मेहरुआ लड़का बाप कहत है कि भैया जल्दी करो, मट्टी का देर न करो भैया। तो यो मोह काहे से है भैया? लेकिन आदमी जौन है वो भूला है। सब लोग बतावत है, प्रेमानंद महाराज बाबा कहत हैं, जेका जौन रोल दीन गवा है, जे जहाँ पर है अपने कर्तव्य कहिया जौन है ईमानदारी के साथ जौन है पूरा करे, उससे बड़ी और पूजा कोनो हइये नहीं है। उनका मोक्ष भगवान के यहाँ से मिल जाई भैया। प्रेमानंद महाराज भैया, ये शायद लड़कन के लिए, बुढ़वन के लिए, मेहरुवन के लिए, सबके लिए जौन है भैया, इस समय एक आध्यात्मिक क्रांति उनका आ रही है भैया, आध्यात्मिक क्रांति ला रहे हैं भैया। जौन लड़का नए जमाने वाले गड़बड़ हो रहे हैं, वो लड़को बहुत, हाँ, लोग बतावत रहे हैं भैया, पंचायतों में गए रहे, बड़ी चर्चा होत रही प्रेमानंद महाराज के। हाँ, तो उन्हों के तो जन्मोत्सव रहा ना, उन्हों के जन्मोत्सव रहा हमरे हियाँ जौन है, हाँ, हनुमान मंदिर पे हियाँ, हाँ, वो हुआँ वाले का ना है, अयोध्या वाले हनुमानगढ़ी वाले बाबा आए रहे, बलराम दास बाबा आए रहे, बलराम दास आए रहे कि राजू दास आए रहे हो? राजू दास जनम आए रहे ना, हाँ, राजू दास शायद आए रहे, हाँ, आए रहे हो, बहुत भीड़ रही भैया, शोभा यात्रा निकाली गए भैया उनके, हाँ, पुरनके हनुमानगढ़ी से, वो जौन हनुमान मंदिर से शुरू भए और छोटी हनुमानगढ़ी हो, पूरे क्षेत्र भर मा भ्रमण किहिस भैया। हाँ, ओके बाद फिर जौन है बड़े धूमधाम से जौन है प्रेमानंद महाराज के जौन है वह जयंती मनाई गई भैया। हाँ, और प्रेमानंद महाराज के जयंती वही लोग मनावते रहे कि तैसे पता लाग कि काल जौन है शनिचर के यहाँ, हाँ, काल शनिचर के यहाँ, काल हनुमान जी का जयंती रही, काल उनके जन्मोत्सव मनावा गवा। भगवान राम के तो जन्मोत्सव सिर्फ अयोध्या में मनावा गवा भैया, हाँ, कुछ जगह और मनावा गवा होई। और जौन हनुमान जी के जौन है जयंती तो दुनिया भर में मनाई जा रही है। हाँ, सब यही खपटहवा लोग बतावत रहे कि आज जौन है वो शनिचर के यहाँ धूम मची रही है, धूम मची रही है हर जगह, हर मंदिर पे यहाँ, खास तौर से हनुमान जी के जौन मंदिर है भैया, उन पर जौन है, हाँ भैया, कहाँ रामायण बैठ रही, कहाँ कथा भागवत, कहाँ, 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 वहाँ आज पूरा दिन भैया है हनुमान जी के जौन है वो रहा। और हनुमान जी हइयो भैया ना, हनुमान जी का एक बार जौन है, हुआँ गए रहे तो हुआँ कथा होत रही, तो कहिन कि हनुमान जी जौन है, एक बार जौन है, वो सीता जी के जो श्रृंगार घर मा घुस गए रहे, तो हुआँ देखिन कि जौन सीता माता जौन है, आपन मेकअप कर रही हैं, श्रृंगार कर रही हैं, तो वे होठों में लाली लगाए हैं और सबका लाली लगाए हैं। तो कहिन, "माता जी, यो तुम लाली वाली काहे लगावत हो?" कहिन, "यो जौन तुम्हरे महाराज भगवान राम हैं, उनका बहुत अच्छा लागत है।" कहत है, बतावत है, जैसे सीता जी हुआँ से हटी, और तैसे हनुमान जी सोचिन कि जब लाले लाल भगवान के पसंद आवत है, तो लाओ हम पूरी ध्यान अपन लाल के देबे। लाल देह लाली लसै, अवर धर लाल लंगूर। भैया, आप तो जानते हो भैया ना? हाँ, तो हनुमान जयंती भाई, हनुमान जयंती में हियाँ जौन है, बिल्कुल धूम रही भैया। हाँ, चारों तरफ संकट मोचन, हाँ, विघ्न विनाशक हनुमान जी के, केसरी नंदन, अंजनी नंदन, हाँ, और जौन है 11वें रुद्र भाई भैया, हाँ, शिव जी के साक्षात प्रतिमूर्त हैं भैया। हाँ, हनुमान जी के ऊपर हाथ धर दिए, उनका भगवानो नहीं मार सकत हैं भैया। एक बात आज बताए देता आपका हम कि अगर जी के ऊपर हनुमान जी हाथ धर दिहिन, उनका भगवानो नहीं मार सकत हैं। अरे संपादक भैया, आप तो पढ़े लिखे हो, आप तो सुनो होई, वो को आए प्रयागराज आए, कोनो ऋषि का अपमान के दिन रहा, का को आए रहा, आए? अब वो ऋषि जौन है भगवान राम के पास गए हैं, भगवान राम जौन है 24 घंटा में वो आदमी मारे के, हाँ, वो कसम खा लिहिन रहे। तो बताओ तो प्रयागराज भाग, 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 दुनिया में भाग, कहूँ नहीं बच पाए भगवान के बाण से नहीं। तो आखिर में आए के जौन हनुमान जी की महतारी के पास आए के फाट पर आए और हनुमान जी की महतारी के हाथ पाँव जोड़ के जौन है उनसे हनुमान जी का बुलवाए के जौन है भैया तिरवाचा ले लिहिन कि हमार जान जौन बचा ले हैं। तो फिर हनुमान जी बतावत बड़ी बुद्धि के काम किहिन रहे। अरे भाई, कथा में सब लोग बतावत रहे भैया, हनुमान जी बड़ी बुद्धि के काम किहिन। पहले पहुँचे भगवान के पास, कुछ बताइन बताइन नहीं महतारी वाली बात, और उनसे तिरवाचा ले लिहिन कि जहाँ पर हम रहबे, तहाँ पर कोई भी, मतलब, जौन है, कोई, मतलब, जिके ऊपर हमार हाथ पड़ जाए, जिके हम पास रही, उनका कौन कुछ नहीं कर सकत है। आय? और उसके बाद गए बतावत हैं, और जौन है हुआँ पहिया, उनसे बताएं प्रयागराज से कि जाके प्रयागराज में खड़े होके गए त्रिवेणी नैया, और जौन है सीताराम, सीताराम करो, और भगवान हुआँ से आखिर मारिन अमोघ बाण, और उ जो बतावत है सब लोग कि उ आवा, और उ भैया बस दूर से खड़ा होके वापस लौट गवा। जब भगवान के पास लौट गवा, तो भगवान कहिन, आखिर भगवान हमहूँ से बड़ी कोनो शक्ति दुनिया में पैदा होइ गए का? आए देखिन, कहिन, का बात है, हमार अमोघ बाण फेल हो रहे हैं। तो देखिन तो हनुमान जी, और वो सीताराम, सीताराम करे। आए, तो हनुमान जी कहिन, महाराज, आप सुने होई ना भैया कि राम से बड़ा राम के नाम है। वे शरीर रूपी जौन राम है, उनसे बड़ा जौन है, राम के नाम है, हमरे सरकार हैं, हमरे भगवान हैं, हमरे माई बाप हैं। हैं भैया, उनकी तो कोई लीला का अब जौन है, पता नहीं लगा सकत। बड़े बड़े ऋषि मुनि नहीं लगा पाए, हमार तुम्हार का औकात है भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है, देश दुनिया का हाल चाल है? राहुल भाई तो सुना, हाँ, काल पंचायती में गए रहा, सब लोग दिखावत रहे, हाँ, शनिचर कहिया, हाँ, हुआँ दिखावत रहे। राहुल हुआँ जौन है, का नाम है शायद, हुआँ लोकसभा में जुटे हैं। लोकसभा में यहाँ शायद में मार दहाड़ रहे हैं, लेकिन सब बोले ही नहीं जात उनका, न मालूम का बात है। हाँ, हाँ, अरे, ई शायद वो वक्फ बिल वाला चल रहा है ना, वो कौन का आया है हो, यो वक्फ बिल तो, हाँ, वक्फ तो हुआ था, हम सुना रहा है वक्फ हुआ था। हाँ, बता दो, वक्फ, हाँ, वक्फ जौन बिल हुआ, वो है आपके का नाम, वो वक्फ बोर्ड है, वही का जौन कानून है, वही में कुछ संशोधन कीन गवा है। हाँ, वही के लेके सब लोग बतावत रहे पंचायती में यहाँ कि दुनिया भर में जौन है, जगह जगह पर जौन है, मुसलमान जौन है, कुछ लोग जौन है, वो धरना प्रदर्शन कर रहे हैं, दुनिया भर के हंगामा चल रहा है, आगजनी हो रही है। बतावत बंगाल में बहुत बड़ा घाव भवा है, हियाँ पर तो लखनऊ में भवा है, हर जगह बतावत सब धरना प्रदर्शन का नाम है कि हाँ, बड़ा हंगामा मचा है। लेकिन हमें तो कुछ समझे नहीं। आप तो संपादक हो भैया, आप तो पढ़े लिखे हो, आप जानत ही हो, ये वक्फ का आय। लोग बताओ, जौन मुसलमान, जौन बंटवारा के समय हिंदुस्तान छोड़ के पाकिस्तान चले गए हैं, उनके संपत्ति वक्फ का है। कुछ लोग कहत नहीं, ये जबरदस्ती जौन है, हाँ, गलत ढंग से जौन जमीन इकट्ठा कर लीन है, हाँ, रातों रात बढ़ गए है। आजादी समय जितनी मिली रहे, उससे पहले हर, मतलब, हुआँ जौन, उसके बाद बहुत बढ़ गए है। अरे बताओ, बड़ा हंगामा भवा है हुआँ, बताओ, संसदों में बड़ा हंगामा भवा है। हाँ, हाँ, सारी पार्टी वाले एक हैं, और जौन है इसी तुम्हें भाजपा उनके गठबंधन जौन है एक है। बतावत है नीतीश के जौन है लोग रहे, ई बिल के समर्थन के दीन है, तो हुआँ बताओ बिहार में हियाँ सब उनके एमएलए ओमएलए बतावत इस्तीफा दे रहे हैं, कुछ जौन रहे मुस्लिम वाले, बतावत बड़ा हंगामा मचा है भैया। सब लोग बतावत हैं बड़ा हंगामा मचा है, लेकिन हमका तुमका का करे कि भैया, चाहे राम राजा हुए, चाहे, हाँ, रावण हुए, हमसे तुमसे राजनीति से का मतलब है भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है? यही सुना वो जौन वो बम्बई में हमला नहीं भा रहा है आतंकी वाला, हाँ, हाँ, अरे निजवा वो, हाँ, वो जिंदा पकड़ लीन गए हैं ना भैया, उमा कई लोग मरे रहे हैं ना भैया। हाँ, हाँ, उसका जौन बतावत है मास्टर माइंड रहा, हाँ, वो का नाव ओके तसव्वुर राणा है, का नाव, जो भाग गया है, हाँ, भाग गया है, जौन अमेरिका के मतलब रहे वाला है, कहाँ के रहे वाला है भैया, सब लोग बतावत रहे भैया। हाँ, उसका अमेरिका की जौन है अदालत से, जेल से जौन है, खैर, हिंदुस्तान वाले जौन है ले आए हैं, ले आए हैं, अब तक कोई ला नहीं पावा रहे भैया। हाँ, लेकिन एक बात तो है, ये हनक तो मोदी खाइए है भैया, जब तक है तब तक बज रही है, जब तक है तब तक बज रही है, आगे का राम जाने भैया। हाँ, तसव्वुर राणा बतावत है, आए गए हैं, आए गए हैं, उनसे पुलिस जौन है कस्टडी में लेके कोर्ट में, हाँ, जाए के उनसे जौन है, वह पूछताछ कर रही है और तिहाड़ जेल में उनका रखा जाई। और भैया, हाँ, हाँ, अरे सुनो, सुना काल हो, कालिन तब आए हुआँ लखनऊ के का नाम है, बख्शी तालाब नाम का नाम है? हाँ, हाँ, बख्शी तालाब, बख्शी तालाब के बाद कोनो गाँव खसारी है का है? बताओ, हुआँ कोनो बवाल होइ गवा है? सब लोग बतावत रहे पंचायती में हम गए रहे तो पंचायती में सब लोग कहत रहे कि गाँव महिया जौन है, गाँव भर मिलके प्रधान हुआँ बताओ शामिल रहा, सब जने मिलके गाँव महिया ये सरकारी जमीन रही, हाँ, सुरक्षित, और वही पर जौन है अम्बेडकर बाबा की मूर्ति धरे रहीन। और जब यह बात मालूम भई शासन प्रशासन का, वे सब में जौन है पुलिस के लेके आए उनका हटवावे के लिए, तो बताओ यहाँ सब मारपीट होइ गए। हमला होइ गवा। गाँव वाले कहत पुलिस हमका मारिस है, पुलिस कहत नहीं, हमका गाँव वाले मारिन है। खैर, घायल तो पुलिस वाले हैं भैया। हाँ, हमका वही खपटावा में लोग दिखावत रहे, काल हम शाम को गए रहे भैया। हाँ, लेकिन अब जौन है, अब भैया सब समय है, अब आदमी डर वर जौन खतम कर रहा है, धीरे धीरे करके लोगन के जौन है दिमाग न मालूम का भगवान की है, लेकिन का करे हमका तुमका। और बताओ, सब ठीक है? अच्छा, अब की बार हम बहुत दिन के बाद आप सबसे जौन है बात कर रहे हैं, हमका आप गलती के लिए माफी दिहो।